फुलगेनवा के पीछे इतना पड़ा बाटी हम, लेकिन हमें भावे नाहीं देत बाटे। और वैसे बोले के हमार तो हिम्मत नाहीं होत है, तनिका भर सामने आई, जैसे बोले चलब तैसे पिछवाड़ा हमार गील होइ जात है। हमें तो लागत बाटे हमार पूरा जिंदगिया भैंसिया चरावत बीती। एक्को लड़की तो हमें पसंद नाहीं करत बाटे, और जौने लड़की के पीछे हम पड़ा बाटी, उ तनिको भर भाव नाहीं हमें देत बाटे। वैसे बोले के हमरे तो हिम्मत है नाहीं कि तुहें इतना मानी, इतना मोहब्बत करी, तुसे इतना प्यार करी था। हुए चाहे जौन अबकी, अगर जो अबकी सामने आई गए, तो वसे संतोक मार के बोलिन देब, चाहे मारे दी दुइ चप्पल निकाल के हियाँ संतोक कइ लेब, लेकिन अपने दिल के बात ना वसे हम कह देबे कि हे फुलगेना, तुहसे इतना प्यार करी था, इतना प्यार करी था, इतना प्यार करी था कि कहो तो सिनवा चीर के दिखाई दी, तू हमरे सिनवा में बसत है, दिलवा में हमरे बसत है। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आई और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई। ओहो देखो, ओकर नाव लिहन फुलगेनवा अउतो बाटी। अरे हुए चाहे जौन, आज तो हम बोले ही देब अपने दिल के बात कि हे फुलगेना, तुसे बहुत प्यार हम करी थन, हमार प्यार ठुकराओ ना, तुहे रानी बना के रखब रानी। अरे का हो कल्लू, तू दिन भर खाली खल भैंसिया चरावत हो, कुछ कामो धाम ऐसो कइ लियो कि जैसे जीवन में कुछ आगे आगे बढ़ो तनिका सा। भैंसिया चरावे के सिवाय तोरे पास औरो कौनो काम बाटे? कौनो नीक काम कइ लियो, ढंग के काम कइ लियो। ई भैंस चरावत हो, ये जमाना में यहाँ के देखा तो काव कहत बाटे? यही नाते तोहार बियाह नाहीं होत है। कौनो लड़की तोहे देखे आवत ही, एका सुन के भाग के चली जाती कि हाँ, वो भैंस चरावत बाटे। मने भैंस चरावे वाली लड़का से केहू बियाह करी क्यों? ए फुलगेना, तू आज आई के बाटू, तुमसे एक ठो बात कहे के रहा। कहो तो कही, अगर जो गुस्साओ ना, अगर जो हमें मारो गरियाओ ना, तो हम कही अपने दिल के बात आज। अरे कहो ना कहो, काहे के गुस्साबे? कौन ये हमार तोहार कौनो दुश्मनी बाटे कि तू कुछ बोलबो हम गुस्सा जाबे? कहो, काव कहबे बाटे हो? तो कही हम, तुमसे हम बहुत प्यार करी है, तोहरे बिना जी नाहीं पाइब। तुहे देख ली थन ना, तो हमरे चेहरा पे एकदम से ना हंसी खिलखिलाए उठत है। कितनो टेंशन में, कितनो गम में रही, अगर जो तुहे हम चक्कर देख ली, तोहार आवाजिया सुन ली ना, तो सब टेंशन, सब गम दूर होइ जात है एकदम से ना। अगर जो तू हमें मिल गई ना, तो ई भैंस वैस चराव छोड़ देबे। अरे हे दहिजरू क पुतऊ, आपन चेहरवा तू देखे बाटे, हमरे गोड़वा के धुरियो नाहीं बाटे, तू ठीक बाटे, चला बाटे, हमें तू लाइन मारे। अब्बे रुको, अपने भाभी चलित बा, कहित बाटे कि कलुआ हमें ऐसे ऐसे कहत रहा और समझाई लिए, ठीक बाटे, और तोहरे अम्मो से ना अब्बे चल के हम मिलत बाटन कि यही मेर का हमें कहत रहे, और चला जाओ चिम मार के यहाँ से ना, ये चप्पलवा निकाली ना अब्बे, 50 चप्पल मारब और तोहर इश्क के पूरा भूत सुधर जाई, एक बात ध्यान रख लियो तू। अरे हे फुलगेना हे, हमरे प्यार के ऐसे ना ठुकराओ तू, तुहे कसम से कही दे रानी बना के राखब, रानी के एकदम से ना, जान पाई बाटे, तुहे इतना प्यार करब कि जिंदगी में तुहे उतना प्यार केउ दे नाहीं पइहैं। तोहरे महतारी बाप उतना प्यार तुमसे नाहीं कर पइहैं, उतना प्यार हम करब तुमसे। एक चक्कर हमरे ऊपर विश्वास कइके देखो तू। अगर यो आपन भलाई चाहत हो ना, तो चुप मार के यहाँ से चला जाओ आपन भैंस भक्कड़ लेके। एक बात का तू ध्यान रख लियो, ज्यादा दिमाग ना लगाओ, नहीं तो अब्बे हमार मूड खसका तो यहीं चप्पलवा निकाल तुहे धोवे लागब। एका ध्यान रख लियो तू। बहुत ज्यादा चर्बी तोरे होई के बाटे। चलित बाटन, अपने भाभी से ना कहित बाटन कि जाए कहिया कल्लू के अम्मा का समझाई दियो कि आज के बाद कब्बो हमें रास्ता में छेड़िए ना, तबे हम कही कि रास्ता में कब्बो हमें देखो, तबे काहे मुस्की काटो तू? यह मेर का पाप तोहरे अंदर बसा रहा। ए फुलगेना, जवन जाए कहे को ना तवन कह दियो, जवन प्यार हमरे अंदर रहा तोहरे पर तो का हम तुमसे बताई है, अब ओका तू ना समझो तो तहार मर्जी बाटे। अरे हे मोटका जिज्जी हे, कहाँ बाटियो? घर में से तनी सा बाहर में निकल तो, समझा नहीं पावत बाटियो अपने पूत कहिया, जौन रास्ता चलत छेड़त है सबका, आए, उनके जवानी बड़बड़ान बाटे, काहे ना बियाह सियाह करा देत बाटियो उनके? अरे निकरबू, निकरबू, हे मोटका भैंसियो, तनी से निकरो बाहर मा तो, जवन तोहरे पूत कहिया बड़बड़ान है ना, जवन उनका जवानी चढ़ा बाटे, 2 मिनट में उनका जवानी झाड़ देबे, कहाँ बाटे? तनी सा हमरे समनवा तो लेके आओ उनका। अरे बड़की, तनी सा देख तो बाहर में कौनो चिल्लात बाटे, बहुत उल्टा सीधा बोलत बाटे। देख तो कौन आसमान गिर पड़ल है कहिया। अरे का हो दखिना बच्ची, का चिल्लात बाटी? कौन ऐसन गुनाह कइ दिस हमार कलुआ हो कि जौन के उमेर तू बोलत बाटे ओका? गुनाह नाहीं कइस, ओका समझाई लियो। रास्ता चलत वो भैंस चरावे जात रहे दहिजरू क पुतऊ, और हमार ननदिया ओइसे जात रही, ओसे काव कहत है कि तुसे हम बहुत प्यार करत बाटे, तुसे हम बहुत मोहित बाटन, तू हमरे दिलम बसत बाटू। बताओ, ई कौनो मेर बोली भाषा हुए? मने चुप मार के अपने रास्ता जात बाटी, ओका छेड़त है, ई नीक चीज हुए? अब गाँव जवार वाले देखतिन तो का कहतिन? बताओ, नैन मटक्का लगावत बाटिन, ये तो कहतिन सब जने। एक बात मान लियो मोटका हमार, तू अपने बेटवा का बरज लियो, नाहीं तो जान लियो हमसे बुरा केहू होई नाहीं। नाहीं जहिया हमरे चपेट में आई गए ना, नाहीं के हुमुक देबो ही लागे तो आए नहीं है। जान पाई बाटे, बियाह नाहीं कराए पावत हियो, बहुत उनके जवानी बलबलान बाटे, केहू के बहिन बिटिया का रास्ता चलत छेड़िए हुए, इतना होई के बाटे उनके का? अरे का हो बोलता भौजी, का चिल्लात बाटू? कितना तेज तेज चिल्लात बाटी, कहूँ धरती फाड़ी है कि आसमान गिर गया है? धरती नाहीं फाट गए, आसमान नाहीं गिर गए, ठीक है, जवन तोहरे करेठऊ बाटे, उनके जवानी बलबलान बाटे, हमरे नातिन कहिया काहे छेड़िन हुए, कौने नाते छेड़िन, आय? इहे कुल सिखावत बाटी तोहरे समय बैठा बैठा घर में का, बियाह सियाह नाहीं कराए पावत बाटी, और काहे बियाह हुआ उनके? दहिजरू क पुतऊ खाली काल जब देखो संझा सुबेरे खाली भैंसिया चरावत रहत है, तो बियाह हुई उनके? ए कलुआ, ए दहिजरू क पुतवा, निकल तनी से बाहर मा तो, आओ बाहर मा निकल के तो, आओ, चुप मार के चला आओ, नहीं तो जो हम्मे घर में आवे पड़ा ना, तो वही मेर कचरा वही घर में है कि सुधाई जाबो तू। ए देखो दखिना बच्ची, कलुआ आवत बाटे, अब्बे दूध के दूध और पानी के पानी होइ जाई, और फोकट कहिया चिल्लाओ ना उतना जोर जोर से ना, और उल्टा सीधा तो ना बोलो, अगर जब गलत होइया ना तो न वही मेर कचरा अब्बे ही ना कि उनका वही लायक कचूमर निकल जाई। हाँ अम्मा, बताओ का कहत रहे हो, का बोलत रहे हो तू? अच्छा तो हम्मे ये का बताओ, साफ साफ बताए, झूठ ना बोले। तै फूलगेनवा दिन से ओका हम एकदम चाहित बाटे, तो यही नाते हम बोल दिहन तो कवन बगत किहन? अपने प्यार का इजहार तो किहन। वह हम्मे मना कइ दी, हम चुपचाप मार के चला आएन। का उनके हाथ पकड़ेन, का उन्हें छेड़ेन, का उन्हें हम छुएन? अगर जो ऐसा कुछ कहे होई तो हमार गलती बाटे। हम खाली खाल बोलबे तो किहन, वह हम्मे मना कइ दी, चुप मार के हम चला आएन, वो अपने रास्ते चली गई, अपने रास्ते चला आएन। कवन बगत किहन? अगर जो बोलबो केहू से गुनाह बाटे तो जवन हम्मे कहे को तवन कहि डारो तू। अब बताओ दखिनहा बच्ची, खाली खाल बोलबे तो कीस बाटे, कवन गुनाह कइ दीस बाटे? अगर जो ई बोली दीस तो मना कइ दी हुए, और मना कइ के चुप मार के चली जात रहा। अब तू दर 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 हमरे मुहारे चली आई चिल्लात चिल्लात। बताओ ई कवन उतीरा हुए? आगे गरियावे लागी, सबसे बड़ा गुनाह तो तू ही किहू बाटे। अरे यन्ने दहिजरू पुतऊ कहिया देख के तो हमार खुनवा खौलत बाटे, जौन हमरे बिटिया कहिया यह मेर कहिन हुए। हमरे बिटिया के बारे में इनके सोच कवन मेर रहा, पहले एका बताओ। अब्बे अगर तोहरे बिटिया के बारे में हिया हमार बेटउआ सोचे यह मेर और कहे तो तुम्हें कैस लागी? नीक लागी? हमार तो खुनवा खौलत बाटे, इहे मना कहा था इनके चढ़ बैठी और खूब मारी बैठ कहिया। अगर जो तोहरे जियरा के सुकून यही से ना मिली कि एका मार ली हम, तो लियो खड़ा बाटे, मार लियो जौन तोहे मारे खोए, ठीक बाटे, लेकिन यह मेर गरियाओ ना, गरियावे से ना हमरो खुनवा खौलत बाटे, नहीं तो अब्बे होई बहुत जम के। अब जाके हमें सुकून मिला बाटे। अगर जो अब तुहें अपने बिटिया के किनारे की ओर देख लियन या अपनी घर की ओर देख लियन, तो जान जाए हमसे बुरा के होई नहीं। एक बात ध्यान रख लियो तू। और अच्छा यही मोई ना कि तू सुधर ही जाओ, जान पायो है। अरे हे उड़बैता भौजी, हे ज्यादा अगर जो भलाई आपन चाहत हो तो छोड़ दियो काम, ठीक है? जवन तोहार इच्छा रहा तो तू पूरा कर लियो, ठीक बाटे। अब हमरे घर की ओर तू ना दिखाई पड़ियो, नहीं तो झटवा उखाड़ उखाड़ वह में मारत तार ना कि वह लगे तू सुधर जाबू। मिल गए, मिल गए तोहरे कलेजवा का ठंडक, मार लियो, आय, मार लियो तू का। अब का चाही तुहे? अब चुपचाप मारी के ना तोहरे से अपने घर की ओर निकल लियो। जान पाई बाटे, अगर जो हमरे घर के किनारे को तोहरे दू जनी दिखाई पड़ियो, तो हमसे बुरा फिर केहू होई नहीं। और हमार गुस्सा तो जनते बाटियो, मार लिए दियन बाटे ना, गलती किए रहा, तोहरे बिटिया बोल टोक दिए रहा, एक नाते आज तू ओकरे ऊपर हथवा उठाए लियो बाटे, नहीं तो ऐसा अगर जो हथवा उठाए होती ना, तो हथवा काट के रख दी, एक बात ध्यान रख लियो तू। अरे तो हे मोटका भौजी, हमें शौक नाई लाग बाटे कि हम तोहरे घर कोरिया नाई, जान पाई बाटे, हमें शौक नाई लाग बाटे। आज अगर जो हमरे ननदो कहिया यह मेर ना बोले होते है, तो का करे हम अइबे करीत, का करे तोहर मुंह देखबे करतेन, जान पाई बाटे। अरे हे दखिनहा हे, थूथुन यस मुँह लिए चली बाटियो, हमरे घर आवे बिना तहार गर्ज नाई चले वाला है। एक बात तो का तू ध्यान रख लियो, समझ गई बाटे? और चुपचाप मार के तोहरे दुई के दोनों जनी पतली गली से ना चल दियो, जान पायो? अहे कलुआ हे, तहूँ सुधर जा। आज तोका उ मार दीस बाटे ना, अपने करेजवा पाथर रखे ही पाथर, कौनो मेर से बर्दाश्त कर लीन बाटे, नाहीं तोका कौनो हाथ लगावे ना, हमसे बर्दाश्त नाहीं होता है, ओकर हाथवा काट के हम फेंक दी। अच्छा चल ठीक बाटे, जवन भई तवन भई, अब रोई बंद कर, ते अपने दिल के बात बताए हूँ, नाहीं समझिस तो बात खतम भई। अब मोटका, एकर खातिर जल्दी से ना ठू लड़की हेरो, ठीक बाटे, कर बियाह सियाह कराओ फटाक से नहीं। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन के घंटी है, ओका प्रेस कर दिया ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।